नमस्कार, हम हुई अनुपम पाठक। अब तक बिहार चुनाव परिणाम के विश्लेषण पर जौन है, अवधी में हम दुइ वीडियो लाए चुके हैं और बहुत, मतलब, काफ़ी लोग वहका जौन है देखिन ही। तो आज मने दूनों भाग अगर आप देखा चाहो तो हमरे यूट्यूब चैनल और जौन है फेसबुक पेज पर उपलब्ध है, ओका देख सकत हो। आज तीसरे भाग में हम जौन है मूल मुद्दा पर बात करबे कि स्कीम जौन चला, योजना चला, वहके का प्रभाव पड़ा मूल रूप से, जैसे महिलाओं का खास करके टारगेट कर लेके। अब अगर देखा जाए तो मदरलैंड छपरा में ही जौन है चुनाव परिणाम के अगले दिन हमारे एक ठो आर्टिकल, आलेख छपा रहा, जेमा हम ई विषय पर बात किया रहा कि महिला लोगन के अगर ई बिहार चुनाव के, विधानसभा चुनाव 2025 में अगर उनके प्रतिनिधित्व के बारे में देखा जाए तो जौन चुनाव आयोग अपन आंकड़ा जारी की, सो हमें ये पता चला है कि जौन वोट परसेंटेज बढ़ा रहा, मतदान के जौन प्रतिशत बढ़ा रहा, वहमा महिलावन के योगदान ज़्यादा रहा, यानी महिला जौन है पुरुष से आगे निकल गई, लगभग 10 प्रतिशत महिला जौन है ज़्यादा वोटिंग की। तो यहके कारण ई रहा, वहमा जैसे कुछ लोग अभी बहुत सारा जौन है अपन विचार प्रकट कर रहे हैं कि 10,000 एक स्कीम के तौर पर पहुँचा, वोट खरीद लीन गई, ये सब एक नाजायज़ बातें हैं, क्योंकि यह मेर के आप ई वोटर का कहत हो कि वो बिक गवा, ऐसा होत नहीं है। जैसे हम तो जौन है सीएसडीएस से जुड़े रहे हैं और सर्वेक्षण के कीड़ा हमरे अंदर बहुत शुरू से है, तो उ जौन है हम शुरुए से, मने सीएसडीएस तीन-तीन, चार-चार लेवल के एनालिसिस कीन करत रहा, एक-एक, डेढ़-डेढ़ साल पहले से। तो हमरे अंदर वो है कि चुनाव में का हो जात है, का नहीं हो जात है, तो हम जहाँ कहूँ रहित है, वहके बारे में जाने की कोशिश किया करित है। लगभग आज से 6 महीना पहले भी अगर आप महिलावन से हियाँ के पूछते हो, तो उनके जौन है खास करके नीतीश कुमार जी का लेके उनका एक जौन है नरम विचार है, ये है नम विचार है कि उनका लेके वो समर्थक हैं। तो उमा एक और ई का आप आग में घी के रूप में ले सकत हो, लेकिन यहके पहले जैसे महिला आरक्षण 50 प्रतिशत उनका दिया गया है, तो ई मतलब जौन है उन्हिन के देन है, हमा कोनो सोचे वाली बात नहीं है। बिहार में एक अलग विशेष जौन है वो महिला लोगन के पंचायती राज में भी 50 प्रतिशत आरक्षण मिला हुआ है। ये बिहारे में खाली है और कहूँ है ना हमरे हिसाब से तो अबही, क्योंकि पढ़ावत में जौन हमका जानकारी मिली है, लड़कियन का कक्षा 10 पास होए के बाद जतरी बालिकाएँ हैं उनका साइकिल दीन जात है। हर महीना में जौन है सैनिटाइजेशन के पर्पस से कुछ पैसा आवत है। कुल मिलाए के ये सब जतरी योजना चल रही हैं, ये सब बतावत हैं कि जौन है महिलन का लेके, लड़कियन का लेके, बालिका शिक्षा का लेके जौन है नीतीश कुमार जी के विचार एकदम मतलब सकारात्मक है, वहका लेके वो जौन है सकारात्मक तरीके से सोचत हैं। अब जाहिर सी बात है कि जहके प्रति आप सकारात्मक भाव से सोचियो, आप भले तो जग भला। अगर एक शीशा में सामने खड़े होइके आदमी अब चिल्लाए के शुरू कर दे तो बाहरों से एक व्यक्ति चिल्लाए के शुरू कर देते, तो बिल्कुल वही के उदाहरण मिलत है। मने गिव एंड टेक के इमा सिद्धांत है, इमा कोनो पूछे वाली बात नहीं है। तो महिला मतदातन के ई असर योजना के रूप में आपका देखे के मिला, उनके लिए योजना रही।